देखा भैया, बारात आइ गइल है और जवाबी गारी की तैयारी। एक तरफ दूल्हे का भाई चंचल और एक तरफ सारी। अब देखिए दोनों में टकरार कैसे होती है। अरे ये देखो दुल्हवा तो आइ गए, अरे दुल्हवा के बहनियो आइ गई, और ये देखो दुल्हवा का छोटकवा भाइयो आइ गवा, लेव। तब तक भाई जो है बात करता हुआ चला आ रहा है कि देखो मुलायम, ससुरारी में चाहे पूड़ी उड़ी थोड़ी ठंडी मिल जाए, लेकिन सड़वाइन गजब के मिले चाहिए। और तब तक बड़े शान में पहुंचता है तो कहता है, यहाँ पे कुछ खाना पानी की बैठने की व्यवस्था होई? सड़वाइन कहता है, हाँ, बैठ जा, बैठ जा, रच के तोहार बहुत अभी व्यवस्था होई, बैठा। तो तुरंत सड़वाइन शुरू हो जाती। अरे दुल्हा के बहिनी के गोरे गोरे गाल। तो दुल्हवा के भाई कहते, अरे दुल्हा के बहिनी के गोरे गोरे गाल, तो का तोहार गोर गाल नहीं? कहते है, लेकिन तोहार बहिनिया के ज्यादा बा। कहते अच्छा, के दुल्हा के बहिनी के गोरे गोरे गाल, कमाल कर दीहिन बा रे दुल्हा के बहिनी के गोरे गोरे गाल, कमाल कर दीहिन बा। तो कहते हैं, वाह, ससुरारी में खाना पानी, ना पानी, ना बैठने की कोनो व्यवस्था नहीं। अब पहिले पहुँचत है, पहुँचत पहिले दुल्हा के बहिनी। आपका नाम क्या है? तो सड़वाइन कहता है, हमार तो नाम सोना सुहानी। तो कहता है, वाह मुलायम, गजब, क्या नाम है। तो सढ़ुआइन में चल लियो धमाल, कमाल कर देहली बा, सढ़ुआइन में चल लियो धमाल। तो सड़वाइन कहते, ए, होश में, तनिक होश में बात करा, और हमार टोपी हमही का पहिना रहे। तो कहते, काहे, काहे ना पहिनाई? तो कहते, देखा, सड़वाइन कहते, देखा, एक जो है लई जा, एक दई जा, अपन बहिनिया हमारे भाई के साथ मड़वा रच के गाजा बाजा सब बा। तो काहे, उसका भाई कहता है, दूल्हे का भाई कहता है, एक के साथे दुई लइके जाओ। इस तरीके से शादी में हंसी मजाक होता है। तो सड़वाइन कहते हैं, चंचल चाल चले मदमा दीवानी, चंचल चाल चले मदमा दीवानी, रहिया उतान चले सिनवा के तानी, और कमर मा खोसे बा रुमाल, कमाल कर देहली बा रे दुल्हा के बहिनी के गोरे गोरे गाल, कमाल कर देहली बा। तो दुल्हवा का जो है भाई कहते, गजब हाल है यार। देखा, ना बैठन के, ना बरातियन के कोनो स्वागत। और मुलायम, गारी सुन ला, पूड़ी तो गरमे गरम मिली। तो कहते, हाँ, हाँ, बिल्कुल मिली, बहुत, बहुत अच्छी मिली। अब आगे दुल्हवा का भाई भी शुरू हो कि कजरा नयन में लगाए के रानी। कहता है, सड़वाइन अपने दोस्तों से कहता है कि बड़ा काजल वाजल लगाइन है, बड़ा ताम झाम पहिरी है, अब इन्हों के बखान सुन ला। कजरा नयन मा लगाए के गोरी, और ऐठन बदनिया चाले मतवाली, ऐठन बदनिया चले मनमानी, और हिरनी के जैसन अब चाल, कमाल कर देहली बा रे हिरनी के ऐसन अब चाल, कमाल कर देहली बा। सड़वाइन कहत है, तोहार बहिनी जब हाटे जाए, बजारे जाए, आहा, कैसे लौकत बाटे, कैसे लौकत बाटे, बड़ी नीमन लागत है। तो कहत है, अच्छा, जाए बजरिया कमरिया हिलाए के, जाए बजरिया कमरिया हिलाए के, और कर कर के इशारा लड़का पटावे, कर कर के, कर कर इशारा वो लड़का पटावे, और हँसि हँसि बिछावे उ जाल, कमाल कर देहली बा रे, हँसि हँसि बिछावे उ जाल। तो दुल्हवा का भाई कहत है, "आ सुना, सोना सुहानी, तोहार सोना सुहानी बड़ा नाम बड़ा बहुत नीक बाटे, तोहार कामो, तोहार गारी बड़ी नीक बाटे। अब हमरो सुना जवाबी।" त सूट सलवार पहिर नई नई स्टाइल, सूट सलवार पहिर नई नई स्टाइल, और हथवा में लिहले और टच का मोबाइल, हथवा में लिहले और टच का मोबाइल, और गाले पे धर दिहले गाल, कमाल कर देहली बा रे, गाले पे धर दिहले गाल, कमाल कर देहली बा रे। दुल्हा के बहिनी के गोरे गोरे गाल, कमाल कर देहली बा। सड़ुआइन में चलली उ धमाल, कमाल कर देहली बा। इस तरीके से जो है जवाबी चलती रहती है और शादी में तो मज़ा ही इसी बात का है कि थोड़ा सा हँसी मज़ाक, लेकिन मर्यादा में, मर्यादा में होना चाहिए और ये अपनी सारी परंपराएं लुप्त नहीं होनी चाहिए। और मैं आप लोगों से भी यही कहती हूँ कि आप इसी तरीके से सीखिए और शादी ब्याह में थोड़ा सा मज़े, थोड़ा सा हँसी मज़ाक ज़रूर करिएगा। नमस्कार।